ठीक है, हम तहार लिख ले ही, लेकिन अगर जहाँ तक हो सके तो रोक लगावा। ठीक है, ये एक शादी के लिए तो बात ना करब, वो लड़की के पैदा करब बस। यार, एक ही लड़की पैदा करेंगे। मतलब एक शादी को वो लड़की पैदा करबा। हाँ। चली यार, आज 9 तारीख होइ गई बा, गाँव सर्वे करे के बा। केकरे के लड़कियां हैं, वो पता करी, केकरे एकर कार्ड भेजे के बा, क्यारी के लगे। चली यार, यार, ई तो गंगो देखे में बड़ा विकसित लागत बा यार। चला, बढ़िया बा, हमका सर्वे करे में आसानी होए। चली, मिली ही एक पहले मनई से कैसे बाटेन। चली यार, गोबर काढ़ ली, घर वाले हमेशा काम करवावत रहते हैं। एक बार ना कि सही से बैठ गई। जय राम, जय राम, का हो? के हा तू? भैया, हम अधिकारी, ये सर्वे करते हैं गाँव गाँव के। अच्छा, मतलब सर्वे वाले अधिकारी हैं? हाँ। जनगणना करते हैं, मतलब। हाँ, हाँ, वही। ठीक है, चलो पहले बैठे, कोई बात बताइए आगे चर्चा। आओ, बैठे, आपस में मिले एक बार। ठीक है, चले बाहर गोबर काट लें। हाँ। चले। तो आवे अधिकारी साहब, बैठे। चलो, बैठे। और बतावा, का कहात रहता है नवा? और सब ठीक है, बस ये सर्वे करते गाँव गाँव में, केकरे के लड़कियां हैं, कितना जनसंख्या गणना हुई चलत बा। अच्छा। हाँ, हमके 2024 में कैली। और का हाल है? ठीक है। यार, देखे में गंगवा बहुत विकसित लागत बा, का ऐसे सही में बा? तो सर्वे करे आई है ना? हाँ। तो अब खुद ही पता चल जाए, गाँव कई मनई राम है, कई मनई न होए। सर्वे तो करा। अच्छा, चलो ठीक है, सबसे पहले तू ही शुरू करब। ठीक है, शुरू कर ले हम से। अच्छा, ये बतावा, तहार शादी भवा कि नहीं? नहीं। हाँ, के लड़की हैं तोरे? यार, एकदम पगले अधिकारी के है का? का भा? जब हमार ना शादी भवा, ना हमारे मेहरारू बा, तो हमार लड़की कहाँ से हो जाए? अच्छा। एक बात कान खोल सुन ला अधिकारी। हाँ, बतावा। वो हमारे गाँव जानते हैं, हमारे गाँव आग कानो मनई से मिले, तो उनसे सबसे पहले पूछा, तोहरे कई लड़के हैं, ठीक है? अच्छा। ओकरी बाद उनसे पूछे, पूछे खोए, ठीक है? ठीक है। ये सर्वे करना ठोका जावे, जान ला, हम तो सीधे साधे पर गया था ही, और के मन जाने घेर्रा के मारे। तब सथवा चलबे? सथवा चली तो? हाँ, चला सथवा सर्वे सब कराई दे, मिलाई दे सबसे अपने आसपास जवन है। ठीक है, तो चला। चला। तुम बताया, सुने ना? हाँ, सुने है। अब का, बस सबसे पहले पूछे एक बार। हाँ, सबसे पहले लड़की पूछे। ठीक है। ठीक है। हाँ, चला आओ। चला आओ। यार, तू एक ना बताया, तोहरे कठ मेहरारू है? यार, सही में पगला है यार, ये कहा तो तोहरे बताया, हमार शादी नहीं भई, तो मेहरारू का? अरे यार, भुला गया यार, आवा। चला। ई अगो के घर है, अगो वाला? मखनचू का है। मखनचू? हाँ, मखनचू उर्फ दीपू यादव। अच्छा, दीपू यादव, आवा मिल जानो फिर। ये है मखनचू घर? हाँ, अधिकारी साहब, वो मखनचू घर है। मस्त बना बा यार, आवा बैठी। हाँ, बैठे। और भाई, ये की है? हाँ, अधिकारी साहब सर्वे करे वाले गाँव के। अच्छा, अच्छा। मैं बैठी कुर्सी पे। बैठे कुर्सी में बैठ जाते तब तो। बैठे। और बतावें, और उधर आपको कोनो कुछ नहीं है? नहीं यार, कुछ भना है। तारे नाम मखनचू यादव है? हाँ, हाँ, नाम मखनचू उर्फ दीपू यादव। हाँ। घरा मस्त बनाया है। अरे, एक मोबाइल से लेके बनवाए हैं। चलिए यार, हम पहले जल्दी से जोड़ी घटाई चली। गाँव के नाम का हुआ है? मखनचू यादव उर्फ दीपू यादव। रुको हेरी। गाँव नाम हो? जैतपुर भिटार। जैतपुर भिटार। मिल गई। उर्फ भिटवा। उर्फ भिटवा। हाँ। हाँ। ये बता तो है क्या लड़कियां हैं? 15 साहब। यार, सब एक एक परेशान रहते हैं कि 15 इकट्ठे ही हैं। पता ना यार। अच्छे बतावा, हाँ, शादी भवा कि नहीं? बिना शादी भए लड़की हो गई साहब। वो सही कहत है। तोहरे के मेहरारू है? पाँच ठे। यार, मेहरारू डाउनलोड करके मंगा रहे हैं कि यार बियाह कइके? लव मैरिज करे, लव मैरिज। लव मैरिज करे हैं? वो कुल एक घर में। पाँच में तो बहिन रहे। हाँ। अच्छा, और एको प्लान ना है? शादी परी है, ले कार्ड वाला ही। ठीक है, यहाँ शादी? हमार। अरे यार, ऐसे चलत रहे, जेल के भीतर अकेले पूरे इंडिया के क्या काट दे। अरे यार, अबे पाँच ठो से पेट ना भरा। अरे सोचते हैं और लड़की हो आई। अच्छा, इनाम उनाम पावत है का? नहीं, इनाम नहीं पाए ना, असल में घरे जनसंख्या कम बा ना, इनमें बढ़ावे चाहते हैं। अच्छा। इलेक्शन खड़ा होइए। हो सकत है, प्रधान लड़बे का? हाँ। तब भाई। लेकिन बरतिया में चला ही नहीं। अरे हम अउबे करब सर्वे करे, तहां मिलत रहब। चला, तहां। उनका गाँव में ब्लॉक कर देना, तो इंडिया का टूट गया है। कुपोषण रहित हो जाएगी। अरे ब्लॉक तो कइ दे, माला जनसंख्या बढ़ते ही रहे। चला ठीक है, हम तहां लिख ले ही। लेकिन अगर जहाँ तक हो सके तो रोक लगावा। ठीक है, ये एक शादी के लिए तो बात ना करब, वो लड़की के पैदा करब बस। यार, क्या लड़की पैदा करेंगे? मतलब एक शादी को एक बार लड़की पैदा करबा? हाँ। तब भैया हम तोसी धन होइए। पैदा करे के होता नहीं। अच्छा, अबे पेंडिंग में है। हाँ। ओ यार, जनसंख्या गणना का अधिकारी बन के हम पगला गए यार, सही बताई। बेचारे ऐसी आई हुई वजह से वो पहली बार ऐसे गांव पाए ही, जौन हम विकसित गांव पाए ही। लड़की पैदा करे में विकसित बा, बस। ओकरे चार ठो बा, ओकरे 15 बा, अब और चला जाबे अंदर ना, 50 लड़की पैदा करे में। चला यार, ठीक बा, वो चली और सब तो मिल ली। बाबे कार्डवा रखे, चल ता कार्डवा लेते ही। हाँ, सब मिली आओ। घर वाले लिए आई हैं। ठीक है? चलो ठीक है, हम समय लागत सब लिए आओ। ठीक है। चलते, मक्खन चो। चला भाई। बात करे प्लान बात है।